मुरली भैया, कल आज नया साल आटे, जाए के है नैहरे हमका, गोरू कोयर ओयर कई लेई, हुआँ बढ़िया बढ़िया खाना पीना बना रहे, हुईं आपे खाबे, का हियाँ बनई, आपे पैसा खर्चा हुए। जाए के है भैया, जल्दी करी। का करतिया दीदी तू? घास उचारत है। घास उचारत है? हाँ, आज नया साल आटे, हम कहे उचार लेई गोरू ओरू अपने। अच्छा, नया साल की खुशी में घास उचारे जुटी है, हाँ? हाँ। मनई सब पार्टी करत ही, मुर्गा मंगावत ही, बकरा मंगावत ही, बियर मंगाई, तू तो भैया पियर उचार के पार्टी करबू का? अरे हाँ, का कहती, उचार लेत ही, जाते हरियर ओरियर कइ लेब, नैहरे में हमरे मुर्गा उर्गा सब बने। हाँ। हाँ। अच्छा, तू अपने लगे से पैसा ना खर्चा कर। हाँ। बहुत होशियार है। हमरे अम्मा करे रहीन फोन, कहिन आओ बिटिया, हम कहे चला ठीक है, अउबे। जल्दी जल्दी के चक्कर में केकरे खेतवा में उचार लेती है तू? अरे, पियरवा। पड़ोसिन के यहाँ। गरियइहैं बहुत तोका। कुछ न गरियइहैं, उचार लेत ही हरियर होइ जाए। बतावा तोका, नया साल मनावे के धुन में तू आन के खेतिये नुकसान कर देत के हा। अरे कुछ न बोलिहैं, उचार लेत ही, देखबे न करिहैं। तो तू ना पार्टी ओटी देबू हमका? केथक पार्टी देई? अरे नया साल आया है, हमको पार्टी ओटी दे दिया। हाँ। हाँ, तू तो नैहरे चली जात क्या है? नैहरे से लौट के आई तो दे देई। आज जब नया सालवा चलई जाए तो फिर कब पार्टी देबू? हाँ। चला ठीक है, दे दे पार्टी। फिर आवा चली। चला। एतना कोयरवा बहिनी लेहे हा तू। हाँ। का करबू, कै ठौरे खियौबू, चोरौबो भाऊ, चोरवऊ ना आए। अरे वही माई गयो तू, हम डेराई गए, एतना उचार के लेके चली आए। अब चलते हैं, हम खियाई देब जवन खियाऊ। तू तो कहू हमरे पड़ोसिन के आ, तो हम बताई थोड़ी ना तोरे पड़ोसिन के रहन तो का बताई। हम कहे बताई देबू, अब एतना खियाई देत ही, चलते हैं नया साल के पार्टी होई जाए आज। खाई लेइहैं गोरुओ। ढेर भैंस हो जिया। ले पाड़ी, खाई ले। अब बोलू उलू जिन, नया साल के पार्टी देत ही तोका। हमका तो मुर्गा उर्गा कुछ नहीं मिलत है, मुला हम तोका दई देत ही हरियरी। ले, सब जनिक दई देत ही, खाई ले। पाड़ी सुन ले, एको मुट्ठी ना दे और बता देत ही कि एत्ता खाई के पेट भर लूहू। अब का करी, जो नटत है सबको बांट देत ही यही में। नया साल के पार्टी होई जाए, ला। और ढेर गोरू जियाया है बहिनी, एको बेचबू ना? तोहरे गोरू ओरू ना है का? हमरे कुछु ना बा, तबे तो। हाँ, तबे टहरती नहीं है का? हाँ। हम कहे चली पड़ोसिन हरे खिया नया साल आवत है, सब खिया पार्टी ओटी मांग आई। अच्छा। देखी के का खियावत ही। ले भाई, सोना, लेकिन तू नैहरन चली जाती है, का खियौबे करबू? अरे नैहरे से लौट के आऊ तब खियाऊ, नहीं पड़ोसिन खिया चलू खाई लिहू। हाँ, चला देखी, चलबू पड़ोसिन खिया? हाँ, चला एक तरह, लेकिन गोरुआ कैली गोबर ओबर अबे सब साफ सफाई हाँ, अबे देखा तो वही सब गंधाते बा। हाँ। सही है, सफाई उफाई बे ना भय बा। अबे बूढ़ा खाना पीना सब बनवे के बाटे। हाँ, सही है, बने उने के सुविध होई के जाबू फिर। हाँ, जाबे है। चला ठीक है, पड़ोसिन खिया जाब, का पता पड़ोसिन पार्टी देबे करे। हाँ, कह लिहू पड़ोसिन खिया चली जाऊ। हाँ, तू पाड़ी बोलू ओलू जिन। हाँ। पार्टी तो है होई गे नया साल का। पानी ओनी पियाई देई। पिया। पानी तो कल आई, पानी ओनी पियाई देई, तो जाई। का बहिनी चलती है, हम तो कहे चला पड़ोसिन खिया तनिक मिले आई। रुक जा बहिनी, तोका कौनो काम धंधा है ना, ये भाई हमरे आई जाए तो भाई हमका बहुत बिगड़े। नहीं, अब चली। अब हमका तैयारो होए में टाइम लगे। रुक जा, पानी पियाई ले चली। जा फिर बहिनी मोरी, ना उबू तो हम तो कहत ही आवा चली, पहले मिल आई तब। हाँ। रुक जा, पियाई ली चली। पी ले पानी। पीबो न करे, आवा चली। आवा चली जो ना टे, जल्दी से। बहिनी बहुत काम हमहू के रहत, हम भले भैंस गोरू ना जियाए। कवन काम, जेकरे गोरू भैंस नहीं ओके कवन काम? अरे बहुत जान लग। चली भैंसे वैसे कैली नहीं सब, अब चली मेकअप वेकअप कैले, जल्दी तैयार हो जाए, नहीं भाई आ जाइए मालिक हमरे बिगड़िए। बहिनी का एतना तू खुदे नीक सूख या का मेकअप छोप जात कहाँ नीक रही बहिनी, करिया करिया आही, तई मेकअपो कैले त उज्जर हो जाब। पिसनमा छोपे से उज्जर हो जाबू, जनबू बहुत नीक लागत हू, वैसे नीक बाटू। कुछ नहीं नीक है भाई, मार उच कढ़ौना आई जे बहुत बिगड़े। आय भैया, ई कावा बोलत या? केका बोलत या? ई कौन नाम आ? ई हमरे मालिक के नाम आ। सब तो हम सुने ही राजा जी, सैया जी कहत ही, और तू तो रुचरवा रखे आ भैया। का करत आ मैसेज को जौन ऐसे रखे ना हा नमवा? अरे, ई प्यार से रखे ही, एका गूगल पे सर्च करे है तो ई जाए के मिला है। अच्छा, देखो, रख जिल्ली हूँ अपने गूगल पे ऐसे ऐसे नाम मिलत है। और कितना बढ़िया नया साल पे नाम खोजे यही। अरे भैया, हाँ, अरे जे बोलाई दे ना, चार लात ऊपर से गिरे भैया, तो हाँ भले नहीं मारत, हमारे अरे से तो बहुत तू जे मारे। बोलाऊ भैया, हम तो बोलाई थी प्यार तो ना से। मार खाबे, तू बोलावा। साल ले ली। नहीं चल, अब क्यों ना पही। चला ए बहिनी, सलिया लइ ली, हमका बहुत जड़ात है। लइ ले, लइ ले सलिया। लइ ली, या देखा ता, जौन आटा तनी के, तो चली। ओढ़ ले, चली देखी। पड़ोसनी कुछ देर बैठा लेइहैं। ओढ़ ले, ओढ़ ले। का जानी कुछ देवैं कि ना दें, भैया खियइहैं कि ना खियइहैं, तोरी नाव कह दे, हम नैहरे जात ही, का करब हम? अरे, का जानी वो खियावे, सब हमरिन की तरह थोड़ी होइहैं। अरे भैया, तो तू नैहरे जाती आ, ओनहु नैहर बहिनिया और होए, ओनहु कहिहैं हम जात ही। हाँ? अरे चला देखा, का जानी मिलबई करे। चला ठीक है भैया। एक आलू ये धोए डाई और धोए के बाद हमहू जाबे नैहरे बनाई दी। नया साल के दिन एक साल हमरे बूढ़ा खइहैं भैया। पानी डाल दी। दोना दोना खइबू जब कचालू बूढ़ा, नए साल में तू जाबू बउराई बूढ़ा। दोना दोना खइबू जब कचालू बूढ़ा, नए साल में तू जाबू बउराई बूढ़ा। धोए डाई जल्दी जल्दी। एक तो मटिया सहित जोख देहे यहाँ भैया, 1 किलो तो एमे माटी निकल जाई। जल्दी जल्दी काट के जल्दी जल्दी बनाई के धई देई, 4 बजे तक भाग जाई जल्दी जल्दी कह के। छोला उक न होए, धई कचर देई का? चला धई कचर देत ही। अरे राम रे, वहीं तो गिर पड़ी। कचर देई जल्दी जल्दी, जाई जल्दी से हम। बनाई धई दी, खइहैं 6 महीना, 6 महीना बाद फिर आई जाब हम। का करती है दीदी तू? आलू कचरत ही। ई काहे बरे सब कचरत डालत है, हाँ? कचर डावत ही, ई बताई, ताजी आलू आ कचर देबे ना, ई छूट जाए। तो का करबू ये लुइया कचर के? अपने बूढ़ा के बनाई के धई देबे, नया साल आटे आज, 6 महीना खइहैं, जाए के है नैहरे। तोरे बूढ़ा ऐसे लतवा से कचरे हुआ सब काट ली। तो का भा है बहिनी, लतवा से कचरे निक छूट जात है। का छूट जाता है? तू तो ऐसे आटो सान के खियाए देत होबू बूढ़ा का। तो का करी, जब जौन ना नरमाए पातर के ही एकदम हाड़ा एस कतो जनत ना। तबो ते धई कचर देत है सब, या देखा, या फूट जात बा। कहत या हाड़ा है सही। हाँ, तो भाई कितनी देर काटब, तई तई फूट जाए तो अच्छा रही। फूट जाए जल्दी जल्दी, अपे लई जब डाक कर रहे तो भूजे के रहे। तो नया साल के इहे पार्टी होए? हाँ, इहे पार्टी होए। हम तो आए कहे चलते ही पड़ोसिन के नया साल आया है आज, और पार्टी ओटी ली थी, और पार्टी का ये तो भाई पार्टी का बहिनी, सब हमरे पड़ोसिन हरे, सब नैहरे जात यहाँ। हमहू सोचत रहे जाए के, हमरे भौजी फोनो में नहीं उठावत यहाँ। का उठाई है, तू वैसे खुद ही यहाँ जौन आटे का फोन उठाई है। हर नया साल का तोका कपड़ा चाही, मिठाई चाही, गिफ्ट चाही, तो तोका का करे बरे भौजैया उठौती न होए फोन में, कहा तो उठौबे ना करब, तौबे ना करी है। अच्छा, इहे सही बहिनी बात याटे। नया साल का हम कही, हमका नए कपड़ा चाही, और हमका लागत है यही से फोनवे ना उठावत है। जान ना पाऊ का? अबे तक कहाँ जान पाए ही? हाँ, ये बारे ना उठावत है। अब ये बूढ़ा कचर कचर खियावा ही है आलू। कचर कचर ना खियाओ, वहीं जाए के पहुँचब लेबे हम। हाँ, जबरदस्ती। और का जबरदस्ती लेबे करे, बुजुर्ग फोन नहीं उठावत यहाँ, तबे इनके होशियारी आजे दिखाई, हम पहुँची तो वहीं देखा। ये बारे उठौते ना बाबू, जानती है ना तो हाथ चलाकी सब। चलाकी देखा, अपने बूढ़क बनाई दी कचलुइयत बताई हम। और हमका सब का किया वो नया साल पे? हम तो कहे चली पड़ोसिन किया पार्टी होती आज। तू हो एको दिन खियाऊ, खाइन दौड़ी आवत हूँ। अरे पहले खियाऊ ना, तू तो नहीं खियावत या, तू बूढ़ा कचरा दिया लाते से। आज फिर बियर उयर के पार्टी दे दिया। मुर्गा उर्गा। मुर्गा नहीं भाई। आलू कचरत ही, हम एका कचरी आलू ना खाब, हमका मुर्गा के पार्टी चाही। राम, राम, राम। ई तो भैया हम भूले में नहीं, एके नाम ले तू हियाँ मुर्गा के पार्टी करे आया है। और नया साल के सब मुर्गा पार्टी होबे ही करत है। चला ठीक है, तोका मुर्गा अंडा के पार्टी कर दी। अच्छा तू हमका उलझावा जिन, मुर्गा अंडा देत है? पता नहीं, हमरे खियत मुर्गा पता लाग अंडा देत है, हम नहीं जानी भाई। चला हम मुर्गा का अंडा पार्टी करब, ना देत तो नहीं सही। नाही, नाही, हमका मुर्गा बरे चाहिए। हम बनवा देब और हम सबे कचालू खाई लेब। अच्छा, हमका मुर्गा तंदूरी बनवाए दो, बियर मंगवाए दो, हम बियरो पी थी। अरे भैया, तू सबे बड़ा खर्चवा, तब शरीरिये देखात है बियर पिए लाए तो। और का, देखा तुम्हार शरीर इतना बढ़िया बनी बा। हाँ। तू तो टिड्डा ही टिड्डा ही यहाँ। हाँ, सही कहत यहाँ। देखा, आलू छीली नहीं पावत या, कचरा ही पड़ता है। हम तो सब, अब हाँ। तोका जो ना हमका से कचरे के ना होत, कचर दे तो पिचुनी होइ जाए अलुइया। हाँ, सही है, चढ़ जाबू, निपुर जाए अलुइया। हाँ, एकदम से रहिन न जाए कुछू। हाँ, हम तो ये देखा, ऐसे कचर कचर निकाल लेती, अब हमका जल्दी है नहीं, हम लेके छुरी छोली थे। हाँ भाई, नैहरे जाए का है, भौजाई के लूटे का है। अब हमका जान ले कि बात हइये नहीं बा। कच्चा पक्का चुरे के 4 बजे तक का निकल ले के है। हाँ, जान ले। ए, पहले बस उठा, पे साइज देख के बैठा करा, पे कथा बरे बैठ गयो। अरे, कौन साइज देखी? अबे, पिछले साल में एक कुर्सी टूट गई, अबे नया साल मंगाए, फिर तू बैठ गयो आए के। बहिनी, नया साल आए, तू तो ऐसा बिगड़ जाती है जैसे वो ए कोनो। भाई, कुर्सी से उठा, हम भाई बैठे बरे ना लाए ही, ओका हम अपने शौक बरे मंगाए ही। अरे, कहाँ टूटी है, नीक तो बाटे। अरे, इहे नए साल में मंगाए, उ तो पुराने साल वाली सब तोड़ तोड़ धइ दू, चार चार जनी जुट जुट आवत रहू हो। 100 पीस के लिए ले भैया, उठ जात ही ना, बैठा तोहरे कुर्सी, तू तो बहुत बिगड़ जाती है नया सालों के दिन। पड़ोसिन बतावा, कुर्सी देखावटी धरे यहाँ कि हमरे घरे उ तो रच के धरे ही मनई, इहे देखिए, हाँ, हमरे कुर्सी बा, बैठे बरे नहीं धरे, एक सब नहीं आए के बैठ जा। ऐसे तो एक गोड़ ओकर टूट गवा है पिछली सलिया। आ कहूँ चला पड़ोसिन खिया खाए आई, कुर्सिन पे नहीं बैठे देत हियाँ तोरे पड़ोसिन। न खिया, ये देखा तो बूढ़ा कचर के खिया देती है, हमका तो कका दे दी, कुछ न दे। उनका ना बैठा देती है बहनी मोरी, लावा हम ही ले कुर्सी पे बैठ जाई। नहीं बहनी, तू तो सब जनी गजब बाटू। अरे बैठे दे तू। अभी जान ले कि सन 2024 के कुर्सी आई मंगाई, अबे 23 वाला सब तोड़ तोड़ धई देत गऊ, फिर आई गे है, बैठ जा जबरदस्ती, उठा, उनसे साइज से तोरे साइज में कोनो कमी ना आया है, समझू? ये बहनी, तब हमका लागत ना टूटी दही या साइज बाटी, बड़ी जड़ झांकी है। हाँ, उठा। ये तही हम, तू का जो ना पार्टी देबू, तू ऐसे हइये नहीं तब ता भौजाई ना पूछत या, ये गुल खिलाई के आए होबू, तबे तो फोन ना उठावत या है। जा तू, हमका कहानी जिन बतावा, ना पूछत या तब हम जाके पहुँच जाब बहिन, देखू। जा, पहुँच जा, देबे ना करे, कुछ ना दे, चलिए खेते। कौन न दे? हाँ। पकड़ब झोंटा ही ना, तो एक्के दाँव में कह दे, "हाँ देब, हाँ देब, जौन मांगबू सब देब।" देखू, लाई के आऊ, तोका देखाऊ, देख देख जरबू दोनों जनी। जरब ना, हाँ। तो हमार नैहर ना बा। यही सब जनी ऐसे तैयार तैयार हो खड़ी रहबू, हम जाब देखा तीर के लौट आऊ। आलूआ कचरत रहबू, हम सब चली जाब, चली आऊ। आलूआ न कचरत रहा भैया, है जल्दी जल्दी अब जा कि अब देर न लगाओ, फट देख जाब। हाँ, भौजाई फोन ही ना उठावत गया। फोन नहीं का, अब या देखा था। फोन करे रही ही, आवा। जात है हमरे पनीर बनी है, तू तो इहे आलुआ चुरवा। हे सही में रे, तनी खियौते पनीरिया, बहुत जमत हमका। इतना बड़ा भट्ठा है इसमें बाऊ, काउ खियाऊ, खियाऊ ना, कुर्सी पे बैठे तो हमका उठाए दो, कहो उठा 2024 के अटा, हमहू 2024 में पनीर बनाए ही। अरे थोड़ा दे दे, रच के दे दे एक कलछुल। नहीं, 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 कुछ न देबे। ए भैया, तू तो बहुत रद्दी बाटू फिर। अच्छा, अब एकरे दाई हम रद्दी होइ गए, जो कुर्सिया पे बैठे तो नाही कहो कि रद्दी होइ गए। पिछले साल के कुर्सिया के तोड़े रहन, तुहिन तो तोड़े रहू। हम कहाँ तोड़े रहे? हम एको दिन आइन नहीं रहे तोरे किहाँ 2023 में। अब ऐसन कहबू, अबहीं बैठ तू टूट जात ना रोकी तो। हमार मनसेधू बहुत बोलत हमका। कुछ न टूटत। हाँ। इतनी मजबूत कुर्सी है, टूट जाते बताओ। हाँ, मजबूत, मजबूत तो, मजबूत तो तुहू बाटू। एको दिन खियाऊ नाही। उहे पनीरिया खाए बरे, अब तोका फुसलावत ही ना, कैसे पाई जाई ना। हाँ, का पनीरिया देबे इनका, पनीरिया नहीं सब देबे। हाँ बहिनी, कुछ जिन दे, हमहू ना देब, हमहू जात ही जो ना जाब, वही नैहर में खाइए ना हो। इहे आलू चुरई खाए, हाँ। कचर के। अब का जानी आलू बहुत जमत है। मिलबो ना करी, वैसे चली गई। सब मिले। तो सब मिले। तू तो अब हमार फोन आवे लाग बहिनी, हम जात ही अब। कहाँ से? अरे, मैं अम्मा खिया से। सही। नया साल आटे, बोलावत हियाँ जात ही, तोहरे त अउते ना है, तू इहे आलू ओलू धोवा आपे। हाँ, अम्मा आवत ही। जा, बड़ी मयगे रहा तोहरे अम्मा बाबू, जा तू। हमार एक ठी भौजाई है, वो फोन नहीं उठावत है, पता नहीं ओका का होइ गया है। वो पहले से मैं जान दारू गांजा पी लेहे है, आ नया साल एक दिन का नहीं फोन नहीं उठावत है, कतो भांग खाए के सोई गए है। ई आलू सब दगही दगही दई देहे बाटे, मर गऊ ना। तोका कौनो चीज नीको मिलत है? तोका कुछ न मिले नीक। तो फिर बैठ जाओ कुर्सिया पे। अरे ले तू ले जा, भगा, बड़ी नीक कुर्सी लाए बाटू तो जौन आता है 20 बार सुनावत जाओ तो कुर्सी का सुनावत यहाँ सब कुर्सी ऐसे ऐसे टूट गई कि नहीं? सुनावत ही बतावत यहाँ। ये कचालू रगड़ा, ये खाऊ और कुछ होए ना तोहरे खाई के। खाए चक्कर में सब जनी घेर के अबू नया साला, नया साला खियावा। 24 लाख गा साल, 24 लाख गा दिमाग खराब कर। तू लाते कचरत यह वैसे ना खाबे, हम खुदे नीक नीक बनाए। का जनी आके 2 घंटा से घेरे हा। खाना बड़ा बनाए यही जो ना पूड़ी छाने यही। तू अपना झंखइया कचालू खाए के झुरा नया साल पे। हम ना खाबै कचलू, ये समझू, हम जात ही अपने, हमहू नैहरे जाबै। का तू जानती है, फोनवा ना उठावत, यहाँ जाब ना, अबहीं पहुँचब जाए की। जा पहुँचा, पहुँचा। हाँ। ना का पहुँचू, तोरे भौजी 50 गो चुरवत होइहैं। एका बूढ़ा बरे बनवत ही अपनी। हाँ, बूढ़ा हमरे बहुत पसंद करथिन कचालू। तो बूढ़ा कचलुइया निछाने खइहैं। हाँ, तो खइहैं तो हइये। हाँ, ठीक है, खियावा फिर का करे के, हम सब तो नीक नीक अपने बूढ़ा के बने खियाई थी। हाँ, ठीक है, खियावा अपने बूढ़ा। बरा बने यही, पूड़ी बने यही, कचौड़ी बने यही, एका सब बूढ़ा खियावे के, अपना जाबू हुआँ टुटही दौरी अस खाए के चली अबू, और बूढ़ा कचालू चुरे के धइ देती, अच्छा महीना ला खाई। बूढ़ा के हमरे इहे पना बरा भा है, तू बहुत बतावत यह कहानी। इहे बहुत पना बरा ज्यादा पसंद करथिन। कहने दुल्हनिया, हमका एक बोरिया आलू धइ दे, धोइ के चुराइ के हम त जाए नैहरे, हम ई बरे हलबुला नहीं। हाँ, बनैला, हम बस जल्दी जल्दी धोइ धइ दी बस। बनाए तो ये आलू चुरे किया। हाँ, ठीक है, जा। सब तो नैहरे चला गएन, हमरे तो फोनवा हमरे भौजी नहीं उठावत यहाँ। हम का करी? एक ही अंडा भतीज है, ओहू नहीं, ओहू समझ में आवत है कि बुआ नया साल का आई है कि ना आई है। ए, जान लिया, पता नहीं कौने चक्कर में रहत हिन, बुआ हरे कौनो ध्यान नहीं देत हिन। अंडा हुआ, अब की मिले तो आज इनके हम खोपड़ी अब की फोरी थे। नया साल बीत जाए तो हम कहे रही हैं, चल जाए दे, जाई जल्दी बनाई जाई।